बुढ़ौती मा बहिनी केहू ना साथी, बुढ़ौती मा बहिनी केहू ना साथी। जबले बा नीक काया तबले बा माया। अरे जबले बा नीक काया तबले बा माया। अरे घटतई जांगरवा केहू नाही पूछी। हाँ, हाँ, घटतई जांगरवा केहू नाही पूछी। बुढ़ौती मा बहिनी केहू ना साथी। बुढ़ौती मा बहिनी केहू ना साथी। लाओ माई, कुछ बना वना बा, लाओ खाई। वही कुछु नाई बने है भैया, वही है छीमी निकोले बैठी है। अच्छा माई, कौनो बात ही नाई ना, भतवा चुरा हुआ तो लाओ नुआ भात खाई ली। अबहीं कुछु नाई बनाए है भैया, अबहीं भतवा नाई चुरा बाय। बसे अब खाना पीना नाई बनी पावत भैया, ए बुढ़ौती में टहली नाई सपरती अब हमसे। एक तो आँखी से देखात नाई, दूसरे हाथ गोड़ ऊपर से पिरात है। अरे अम्मा, कुछ नाई ना बासी तेवासी, कलिहा परसों धरा हुए ला, उहे खाई ली। अरे बनवरिया, कुछ नाई ना बासी तेवासी। परसों वाली रोटिया धरे रहन वही सिकहरवा पर, बिलरिया खाई लिहिस। हाँ? भैया जा तू आपन मेहरारू ले आवा, बनावे खवावे, अब हमसे नाई खाना पीना बनी पावत। वनका मोटकऊ का तीन फेरी गयन आने, आ तीनों फेरी लौटाए दिही वनकै माई। यही के मारा ससुरारी हमार जाए के नाय मन कहत। जा भैया लियाई लावा आपन मेहररुआ, आवे कम से कम दुई कवर बनावे खवावे तो। अच्छा माई, त चिंता ना करू, जात हई हम ससुरारी, जात हई लइके आऊ मोटकऊ का, जात हई। अब की ना आई मोटकऊ, त कह दिया बेही लागे फार झार कह दिया। हाँ भैया, बहुत नौटंकी होइ गए मोटकऊ के। आज बिना लेहे लौटब ना मोटकऊ का। अब ना आई मोटकऊ, तब कह दिया बेही लागे हमें तलाक दे। हाँ भैया, मोटकी से पाई जाई छुट्टी, ले आई तो बढ़िया पातर पातर नीक के मेहरारू। मुला ई मोटकी हमार पिंड छोड़े तब ना। ए, ई तो सार केवड़वई बंद बा। जानब केउ नाय है घरम का? अरे, घरम केउ हया हो कि नाय? क्या हुआ भैया? हले आवा भितरिया। पाई लागी बूढ़ा। जिया नीके रहा गवैया। ए दुल्हनिया, अरे ले आओ रे चारपाई वारपाई बिछाओ, पहुना आए हैं। लावत है मम्मी। बैठा हो जीजा खटियावा पर। और हो सरहज, हाल चाल सब बढ़िया बा चकाचक? हाँ जीजा, सब बढ़िया बाय। तो बैठा जीजा, कुछ जलपान वलपान ले आई। अरे रहाई दिया हो सरहज दाना पानी, तुहका देख लिहन पियास उआस हमार मिट गए। आए हई तोहरे दीदी का आने, जा कह दिया झटपट तैयार हुए, लइके जाई, नाय घाम होई जाए। का जीजा, दीदी बिना तोहरे नींद नाय लागत। पहुँचा रहत है दूसरे तीसरे आने। ये बैठा गवहिया काहे के खड़ा हया? जा रे दुल्हनिया, जा ला आओ दाना पानी। और हो जीजा, हाल समाचार सब बढ़िया बा घर के कि नाय? हाँ, सब बढ़िया बा घर के हाल समाचार। गवैया तहार माई भले अहैं? हाँ, माई हमार भले अहैं। त जीजा का पीबा, ठंडा पानी कि गरम पानी कि चाह बनाई लाई? गजब मेहरारू बाय, कब्बे से खाली पूछत ही बाय, अबहीं तक एक गिलास पानियो नाई लाई। काफी बनाई दी। हे भवानी, तू कुछु न लइके आवा, बस जा अपनी नंदी का बलाए दिया, कह दिया आवे जल्दी चले तैयार होइके, हमें हुअत बा बहुत देर। कैसे हो जीजा, बहुत भड़क जात है। भिनौखा से भैया अबहीं एक गिलास पानी नाई गबा पेटे मा। ई नाई कहती हैं कि लावे खाना पीना दिए खाई। इंटरव्यू लिए खड़ी हैं हमार, बायोडाटा निकारती हैं हमार। तोरी सरहजी के भला हुए। अरे अबहीं तू यहीं खड़ी है, जा तू काहे नाई बुलावा अपने नंदी का? अरे गवहिया, अबहीं तब आई ही बहिनी, रहे दिया दुई चार छह दिन तब लइके जाया। हाँ, तबले हमरे कुल घरे उपासे रही। अरे भैया, तोहार माई हई ना बनावे खवावे की ताई? अब माई हमार बुढ़ाई गए बा, खाना पीना नाई बनाई पावती। कह दिया बुलावा उनका झटपट आवे, जल्दी चले भाई। जा हो सरहजी, जा बुला के लइके आवा जल्दी। अरे ए मोटका बहिनी, अरे हियाँ आवा, देखा गवैया आए है। अबहीं कलिहे लौट के गए हैं, आज फिर चला आए आने। आही रे मरी मैया, ई फैशन देखा मोटकऊ के। नैहरे मौते इनके रूपै बदलि गवा। ई कवन पहिरावा झारि लेहे हैं ई दादा? हम तुमसे कहे रहन है कि हम एक महीना बादे आउब। का करे आने आए हैं फिर से? अरे हम खाना नाय खाए के पावत हई, और खाना खाए बिना ड्यूटी नाय जाए पावत हई। तू कहत यहाँ का करे आए है आने कि तो दिन भर चली बनाई खाई, काम धंधा ना करी। तहार माई हई ना, काहे ना बनाए के दियती? अरे मोटकऊ, माई से खाना बनात है अब बुढ़ौती मा? नौटंकी ना करा, चुप मार के तैयार हुआ और चला जल्दी, हमें फालतू टाइम नाय ना हियाँ बैठे की ताय। हाँ तो जाते नाय, के कहत बा तू है हियाँ बैठा? हम अबहीं जाब आब ना, एका बताई दियत है। वैसे दीदी नंदोई बहुत मोहात है तुहैं। मोहाते ना, तू तो कहबू चार चूल्ही आग धरा थे। बतावा माई हमार बुढ़ापा बेरी कैसे खाना पीना बनावे? एक तो आँखी से वैसे ना देखात वका बेचारी का। अरे भैया, हम का बताई, सरसों वरसों कटती रही, हम कहन सरसैया वरसैया कट जात, वही लागे जाती। हाँ, तो तोहरे गोहूँ सरसों के ठेका नाय ले लिहे हई हम। अबहीं हमरे घरे एक्कौ खेत में हंसिया नाय लाग बाय। उ तो हइये बा गवइया, टहलिया तो हइये बा, ऐसे ही सबके घर। जा फिर बहिनी, तैयार होइ जा, चली जा। अरे का तैयार हुए के बा? तैयार तो भई हई मार हीरोइन बनी। चला बैठे साइकिल पे और झटपट पहुँची घरे। हे, हम जाब आब ना, जाने कि नाय? चली जौने इनके माई फिर तीता बोधन करे। भौजी हम जाब आब ना, एका जान लियो, हाँ। अरे दीदी चली जातू त हमहू त नाय नीक लागत, हमहू त कहती रहन ना जातू त भले रहा। रे जाए का त चलिन जाइत रे भौजी, लेकिन इनका माई जवनिया है ना, के माई के जाती हमार रहकुति नाय हुअत। कहूँ कहिहैं रोटिया जारी डाए हऊ, कहूँ कहिहैं सब्जिया में ननवा भर देहे हऊ, कहूँ कहिहैं बहारे नाय हऊ नीक के, कहूँ कहिहैं बर्तनवा नाय ढंग से धोए हऊ। अंत भौजी मारत है बुढ़िया, हमार जीव कचुआए दियत है जीव। हम जाब ना जल्दी अब की, हाँ, वहीं अघाए बूढ़ा बनावे और खाए। जानत है भौजी, इनकै माई बहुत गुण कै हैं, हाँ। टोला पड़ोस का तो बतिये छोड़ दिया भौजी, गौवा भर मा जाए जाए हमार बुराई करत हिन। अच्छा? हाँ, गौवा भर मा पंचायत करे टाइम उनके ताकत ही रहत है, जुआरा रहत है। घर का एक टहल ना करे कहा कि कह दिए बुढ़ंचा। अब की हम जाब ना, वही मजा लिए बूढ़ा कटिया मा। हे मोटकऊ, बस अब एक्कौ शब्द बोलियो ना हमरे माई के खिलाफ। तुमका चले खोए चला, नहीं तो यही लागे फार झार कइ लिया। हाँ, हमें नौटंकी नाय चाही देश भर के। रहा यही नैहर में जिंदगी भर। जात हई हम यही लागे वकील का बलाए के लइके आउब। अब आजे तुहसे तलाक लियब मोटकऊ। अब बिहान ना नई नई मेहरारू लइके आन त हमारा नाव बनवारी नाय। हाँ, तू का समझे है मोटकऊ? ए, हे झिनकुआ के पप्पा, हे, हे, कहाँ जात हया? चल लौटी आवा, ज्यादा नखरा ना देखावा, चलत हई हम। देखा भैया, आए गए अकिल ठिकाने। तब फिर जल्दी करा मोटकऊ, हमरे पास टाइम नाई ना, झटपट तैयार हुआ। अरे जब कह दिहन कि चलबै, त का मार हड़बड़ान हया? अबे हमार भैया आइन ना है बजरिया से, आवे दिया, वनहु से तिनची भेंट वेंट कैली, तब वही लागे चली। एह देखा मोटकऊ के, का भाई, भूख के मारे हमरे रहाई सी नाई ना, तना देर से आए के बैठे हई, न एक्कौ जनी पानी दिही और न खाए के पूछी। मोटकऊ कहती हैं कि इनके भैया आए जइहें तब चलिहें। मोटकऊ हम ज्यादा देर रुकब ना, चले खुए जल्दी चला। कहत हई हमार भैया बजारी गए बाटे, लौटी आवे त चली, काहे ना मनते? मोटकऊ हियाँ हमरे भूख के मारा रहाई सी नाई ना, एक कवर दाना नाई गबा पेटे मा। पुना त चार थरिया ढकेल के बैठी हुअबू। काहे? तू काहे नाई खाया? तार माई बनाए नाई रही? बनाए होतिन त खाए ना होइते मोटकऊ। अच्छा, ज्यादा गरमा ना हमका। बैठा थोड़ी देर, अब भैया आवत है, मिल ली वनहु से त चली। अरे जीजा, शरबत बनाए लाई, शरबत पीबा? भैया, जब से हम आए हई, तब से ये कयू दाएं हमें पूछ ही चुकिन। मुला अबहीं ले एक्कौ आइटम हमरे सामने ले आवा नाय। अरे जीजा, न चहिया पिया, न नाश्तवा किहा, न खबवई खाया, शरबतवा त पी लिया। और हो जीजा? पाँव लागी। खुश रहा हो टकलू सार, खुश रहा। और बतावा हो जीजा, हाल चाल सब बढ़िया? हाँ, हाँ, सब बढ़िया बा। या, आइ गए तोहार भैया, अब देख लिहू, चला जल्दी। अरे जीजा, दीदी का लई जावा यहाँ है का? हाँ भैया, जात है, इनके माई का घटका लाग बा। झगड़ा करे के होइ जात है त जवान होइ जात ही बूढ़ा। अब बस उनके देखाबे नाई करत। अरे दीदी, फिर चली जाबी तैं? का करी भैया, देखा तहा दुआरी छेके बैठा है, अब तो जाइन का परी। अरे जीजा, रुकते ना, संझक मुर्गा उर्गा बनाई, खाता पीते, फिर जाते। गिलास पानी त मिलबे ना कि सब ले ससुरऊ मुर्गा खवाई हैं। नाहीं भैया, मुर्गा उर्गा ना खाब, जाए दिया हमका। अच्छा ठीक बा, फिर न मनबा त जा जीजा। चलत हई हम गाड़ी वाड़ी निखारब, आवा फट्ट से बैग वैग लइके। अरे जीजा, तू यहीं खड़ा रहा, हम गड़िया लै आवत हई। ए दुल्हनिया, तंची हियाँ आव तो। का हुआ अम्मा? अरे दुल्हन, 10 ठो रुपया धरे हुआ तू दिया तू, गवैया के बिदाई उदाई दे दी तिनची। 10 रुपया बिदाई? लिया हो जीजा, लै आयन तोहर गड़िया। अच्छा चला मोटकऊ, यहीं संझा ना कइ दिया। लागी लागे जाए मौका पर 5 रुपया नाई ने हमरे लगे कि दइ दी गवैया का। नाई ने अम्मा, हमरे लगे नाई ने, एक्को चवन्नी नाई दइ दी। अरे माई, त काहे परेशान है? चाहे दे इनका कुछु ना दे, चाहे जतना दइ दियाबू इनका, कौनो गिनती ना होए। चाहे तू आपन घर उठाए के दइ दियाबू त इनका इनके माई का पोर ना धरे। अब खड़ा होइके लखत का बा, चला स्टार्ट कर गड़िया आपन। आवा बैठा मोटकऊ। हमहू केहू का गोड़ सोड़ कुछ न धरब। 50 ठे रुपया ना मिली कि पेट्रोलवे भराइ ली। महा कंजूस हैं सारे। चला मोटकऊ, जैसे खातिरदारी करवाए हऊ ना, वैसे अब तुहका जल्दी से अवइ न दियब। हाँ, भुलाए जा 4-5 साल नैहर। No, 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 no.